अरे बड़की दीदी, माने परे दादा, पकौड़ी तो एकदम चटपटे बनाए हमारे दीदी, छुटुक है। शुक्र करो तोहरे घरे आइ गए बरसात के मौसम में दीदी, मजा आइ गए, मजा जाने भगवान कहत है। हाँ बड़की दीदी, सही कहत हुआ, जेठान तो तोहरे जैसन जेठान हुआ दादा। काश तोहार जेठिया देवरान सग्गी बने होत ना तो हमरे सबके भाग खुल जात, भाग। अरे नाई छंगरू के अम्मा हो, जतना और पकौड़ी चाही ना तो और ले लिहू, ठीक बाटे, मैं पकौड़ी धरे है, चाय पकौड़ी खाओ दादा। ये बरसात के मौसम हम कहन कहूँ जाहू नाई मिलत, बोलाए ली दुई झोंक बतुआए लेवा जाई, मौज मस्ती कर लेवा जाई, हाल चाल ले लेवा जाई एक दूसरे का। हाँ, मर्दवे नाई हैं तो का करी, हमरे सब तो मिलजुल के खा पिया जाई, खूब मौज मस्ती करा जाई। बरसात में कहाँ जाई दादा, कहूँ जाए लाई ना बाटे, देखा कितना कर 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 बरसत बाटे, एकदम अनिहार भुभुक्त भे बाटे। खेतो बरियम नाई जा पाइब कि खेतवा धनवा बहत बा, बिलात बा, का होई दादा, पटाई तबे जा पाइब। सही कहू हमारे जीजी, फोन कई के बोलाए लिहू, जाने भगवान हमरा सबका दिल खुश होइ गया, खुश। पकौड़ी तो राम जाने जिंदगानी में ऐसन पकौड़ी नाई खाएन। पकौड़ी तो बहुत हमार मंगरू के पापा, छंगरू के पापा खियाइन रास्ता भर में, कहाँ कहाँ नाई खियाइन, गोरखपुर, गोंडा, बस्ती, हरैया, लोधवा, कहाँ नाई खियाइन, लेकिन तोहरे अस पकौड़ी हमारे जीजी जिंदगानी में नाई खाएन। जाने भगवान बड़ा नीक बाटे हमारे जीजी, कवन मेर तारीफ करी, जितने तारीफ करी न हमारे जीजी वतने कम है। हाय रे दादा, इही नाते तो सब कहें चटपटा पकौड़ी बना के खियाई दी। अब बेसन वसन हम एडवांस में धरे रही थे, मरचा वरचा, तेल वाले। हम कहन मौसम के कवन भरोसा रहता, कब का होइ जाए, बारिश वारिश। तब बरसात में बड़ा नीक लागत है, गरम गरम चाय, गरम गरम पकौड़ा और गरम गरम गाना। लेकिन हमें समोसा बहुत पसंद रहा, तो हम अपने घर पे समोसा बनाई लहन। हाँ। ये भैंसिया कुल धौलखवन के बलाए बलाए हमारे घरा नाश करत है, नाश करत है, हैं? भैंसिया, हैं? खाली बनाए बनाए पिलावत है, कोई मिले चुटुक चुटुक पकौड़ी। यह जो कहा तो जाने भगवान यह करम ना छोड़ी, हाँ। हाँ, लेकिन बहुत बड़ाई करे ही ना, तो कुछ भी बोल ना सके। तो इनके सब चली जाता मटकनिया भैंसिया के बताए थे, हाँ, जौन दान पे चिड़िया चल के उड़ावत हैं, हैं। माने हो देखा दादा, बिना हमरे पूछे पछुआरे, हैं, बोलाए लिस लेहड़ा भर मेहरारू हमरे घर, हैं, दान करती दान ही मटकी। अरे लूले लंगड़े अंधा के दान करे तो दान होता, ये भैंसियन के दान करतिया भैंसिया, हैं। रह जा तोहर हम भद्रा न उतारे तो कहू का बूढ़ा कहत रही। दू दू चार चार पकौड़ी नाई देहे बाटे भैंसिया, भर भर प्लेटवा पकौड़ी देहे बाटे। ये हमार मैयन हो, हाँ, इतना एकरे बौराहट छाल है बाटे, हाँ, एकरे कुछ देखात नाई बाटे बौराहट के आगे। अरे खाए रहा, खाए रहा हो, रसोइया मोर बाटे, उ ले लिहो। देवरान लोग। अरे हे मोरी मैयन हो, ये हमार खुनवा खौला डालती, हमार परवा चढ़ा डालती भैंसिया, हाँ? ई नाई कहती कि इतना खाए खाए भाग जनन और खियाई और खियाई धौलखवन के। हे जीजी, ऐसा खाए मजा नाई आई हो। अरे कुछ चुटकुल्ला नाच गीत सुनाओ तो हमारे जीजी, जाने भगवान मन मनसाइन होइ जात है। हाँ बड़की जीजी सही कहत हई हो, हमार जेठान सही कहत हई। अब गावा जीजी हमार कुछ मन मनसाइन करा हो, बरसात के मौसम बाटे। हाय रे दादा, मने पकौड़िया बनाए खियावती, चाय पियाती, हमहीं गइबो करी। हाय रे दादा, ई मेर तो नाई देखन हम कहूँ। बात ऐसन है ना हमार बड़की जीजी कि तोहरे मुँहा से ना गनवा बड़ा सुरीली लागत है, बड़ा मस्त लागत है हमारे जीजी हो। झपड़ी घिरे लागत है तोहर गनवा सुन के। अब खाए पी लिए, अब तो हो सके एक आध नींद सोइ जाब, बरसात में कहाँ जाब जीजी घरे बहिन अपने। तो गनवा सुनाई देते, एक आध नींद सोइ भी जाइत, तब उठ के तब जाइत पटात ना हमारे जीजी। और नाई पटात तो रात के यहीं व्यवस्था हो जात खाना पीना के, पूरी के, सब्जी के, हलवा के, ना जीजी? अरे कौनो बात नाई है दादा, तोहरा सबके उहो मनसा पुराए देब हम, ठीक है? अरे बारिश नाई अगर थमी ना, कर्रा बारिश होई तो टेंशन ना लियो, तेल बाटे, संझा के पूरी, सब्जी, हलवा, खीर जवन कहबू तवन बनाए खियाए, टेंशन ना ले, हमरे ओर से एकदम बेफिक्र रहो, ठीक है? भैंसिया मोटका धैलक हो, खियाओ, खियाए जितना पूरी, सब्जी, पकौड़ी खियाए खाए। अगर बिहान हम तुहन ना मुंगरी खियाए ना, तो हमरो नाम कबूतरा नाई, कबूतरा नाई, जानी? सुनाई अरऊ हमारे बतिया, परल बाटे खतरा में जीव संगतिया। नौका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा। नौका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा। मिले मत अइहा मोहल्ला गरमाइल बा। मिले मत अइहा मोहल्ला गरमाइल बा। भैंसियन के, भैंसियन के खाली मजक्का मजक्का सूझा बाटे रे, हमार खून खौलत बाटे खून, हाँ। यह जो कहता पीस के पी ली पी। काहे कहा तो मोहल्ला गरमान बा मिले नाई आवत रे, हम्मे बताए दा सीधे सीधे कि हमार बुढ़िया बैठी बाटे, हैं? माई हमार दसवा के नानी लोग, हैं? आहे खाली परपंच गढ़ावे हमरे घरे, बिगाड़त है हमरे घर के पतोहन के, हैं? माई लोग। जामुनिया मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में। उस बगिया में पंछी बहुत हैं, उस बगिया में पंछी बहुत हैं, कोयल मजेदार यार चलो बगिया में, कोयल मजेदार यार चलो बगिया में, कोयल मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में। उस बगिया में फुलवा बहुत है, उस बगिया में फुलवा बहुत है, गुलाब मजेदार यार चलो बगियन में, गुलाब मजेदार यार चलो बगियन में, गुलाब मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में, जामुनिया मजेदार यार चलो बगियन में। अरे राम हो, हमार करेजा फाटत बाटे, करेजा। यह जीव कहत बाटे कुल मिल के बत्तीसिया निकाल ली, हाँ, बत्तीसिया निकाल ली, हाँ। भतरा काटिन का, राम जाने जल्दी जाती हमार संगतिया छोड़ते रही, हमार दादा यह जीव कहत मोड़ अरे कतल कर हरी कतल ही बरसत हम, हाँ। हमार बा खून खौलावत है ना, हैं? अरे हमार जिज्जी, तू तो जाने भगवान जहाँ रहेलू ना, एकदम बवाल मचा देतू, बवाल। सच में हमार जिज्जी, तू तो जाने भगवान, भगवान तुम्हें बड़ा फुर्सत से बनावल हन हमार जिज्जी हो, एकदम कति जहर लागत है, जहर। हाँ बड़की जिज्जी, तुहारी आवाजिया, तुहारी चाल ढाल, रंग रूप, राम जाने, आह, अगर हम लड़का होइत ना, तोहरे बप्पा ही लागे फिदा हो जाइत, फिदा। अरे जा भतरा घाटा लोग बौराई गयो का तोहरे समा? अब जल्दी जल्दी खा, ना ठंडा जाए, ठीक बाटे? खाली चुपचाप मर के गाना वाना सुना करे, हैं? नाही त भैया बाबू लोग, अब बरसाते में चाय पकौड़ी खाए के समोसा तवाए जा हमरे घरे, गरमा गरम बना खियाइब, ठीक है? और ई गनवा अच्छा लागे वीडियो ना तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास लेके आइब, ठीक है भैया बाबू लोग?